अब तोहरे समझ में ना आवत, तोहरे दिमाग में गोबर भरा है। तोहका चाभी तिही बरे देहे हम। अरे हुआँ टमाटर, भाँटा सब तोड़ लइ जात हैं चोर, तोहरे घूमे के लागी है। पकड़। आवा जल्दी, जल्दी, आवा, आवा, आवा। बैठ, बैठ, बैठ। काहे बैठ गया यार? एक ही आदमी बच गया ना, देख लेते बे। तो आदमी तो देखा, हम तो चलत ही ना। अरे यार, समझ ना पावता, ऐसा हमारा काम है ना, आदमी उदमी ना देखे पावे। सुना, अगर हमरे साथे ढंग से काम करब्या, ज्यादा ना है, बस 10 दिन रहा हमरे साथे, एकदम जान ला करोड़पति बन जाबे। ऐसा कौन काम है, करोड़पति बन जाबे? बस रतिया में यार, बस जान ला 3-4 घंटा करे के पड़त, बस कौनो मेहनतो ना है, ना घाम लागे, ना केथऊ, कौनो तरह से दिक्कत ना है, बहुत तगड़ा काम है जान ला। अरे यार, रतिया कौन काम ई सार कहत है? राते रात करोड़पति। का सोचत है यार, देखा हमरे साथे अगर सोचबे तो फिर पैसा ना कमा पउबे। सिर्फ चला भाई, जहाँ तोका लिया चल दे, चला, चला बस। चला चलबे। हाँ, चला। और सुना, थोड़ा मार ओर पड़े तो दिक्कत न लेहा, समझत हा ना? ई काहे मार खाबे यार? अरे कुछ ना यार, मजाक करते हैं, मतलब साथे ही मजाक न करी यार। अच्छा, मजाक मार ओर न पड़े, सुना, बस ज्यादा ना, एक आध दू दाँ जेल ओल जाए के पड़े बस, बाकी और कोनो दिक्कत है ना। काहे जेल जाबे? फिर यार, उहे बतिया ना समझते, फिर मजाक करते ही। अच्छा, चला, चला, फिर मजाक आवा, चला जाए, आवा, आवा। आवा। अरे यार, ज्यादा देखा, ज्यादा तेज ना चला, धीरे धीरे चला, आवा। ठीक है। सब काम हमइन के करे के है। एक मिला भगवती गाड़ा है, खाली उ भैया के पैसा खाती रहे। भैया के कमाई चाही, भैया, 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 जो भी आए रहे यहाँ। गाड़ी हमार माई बाप देहे हैं, चलाई इनका, दे, ये चलाई हैं। आवा आज तू घूम के, बताई तो कहूँ। भौजी। का बा, का हमहू लखता, हम हियाँ बाटे तो हमहू का लखता? अरे, कहत है तई जवइये रहे बाजार। तो जा। अरे, तो गाड़ी के चाबियो देबू तब तो जाब। गाड़ी वाड़ी चाबी ना मिले। का हुआ, तोहरे माई बाप देहे हैं, तोहरे बिना देहे हैं का? तोहरे बिना देहे हैं, दिन भर तू चरत हा, गली गली घूमत हा, और गाड़ी तोहरे बरे देहे हैं। बरतिया तो हमहू करे, हमार कौनो हक नहीं बनत का, बतावत के? तू आपे बारात लेके जा, आपन लेके बराती ग रहा तो जेतना तोहरे बराती ग रहन सबका के गाड़ी दे दे हमार माई दादा। हम नहीं जाई तो हमका चाबिया दे, हमका हमारे यार दोस्त लखत है। चाबी अभी नहीं, चला जने गिरा कचरा बा भाई तो का। बहेला उन्हें के घूमत हाँ, टहरत हाँ, ना कमाए के ना धमाए का। भैया जेबा से बस रुपया खींचे जानत है कुल परानी। जो टहलिए करते घूम घूम, ऊ का होई? कौन टहल करता तू? जौन खेती ई जोर रंगदार बना बैठा है का, तोहार दादा धोके पहिरा है यहाँ तो का? अच्छा चिल्ला जिन भौजी, हमका चबिया दे दे, वहीं बाद में चिल्ला ले। चला जाना भाई, यही चाबी के नशा उतार देब तोहार हम। चला जाना, तब ठीक ना होए, बता देते ही तो का हम। ठीक है, हम भैया से फोन करके बतला लेबे। तू बहुत बनाए बनाए इतना इतना चपावा इनके कौनो नहीं। चला जाने ठीक ना हो तो हम ठेका ना ले, तोहका छाती पे धइके चली गई। का जब देखा जब इनके उहे यहाँ नौटंकिन भगवती गाड़ू। आवा। आवा यार, कैसे तू बहुत धीरे धीरे चलत हा? चला यार, चलत तो ही। देखा, तो हमका तोका अगर तगड़ा बढ़िया एकदम पैसा कमाए के है, तई चोरे के तरह बने के पड़े, समझत हा ना? तई बढ़िया फुर्ती रखा करा, तई जल्दी जल्दी आवा। चलत तो ही। हाँ, चलत हा, देखत ही। अरे यार, काहे इतना तेज तेज बोलत हा आदमी यहाँ आरी बगल? चला धीरे धीरे चला, आवा। और चला। चला। रुक जा, आराम आराम चला यार। कसो रुका यार? ई कौनी जाता है? का भवा हो? ई कौनी चलता है तू? अरे यार, रास्ता के जात है और कौन जात है? एक ही रास्ता, ई चोरे की तरह तू तो चलता है। ई बताओ पहले, हाँ। कौन काम आ जौन तू हमको बताया था, तोरा करोड़पति बन जाबे? रातों रात करोड़पति बनबे, जब रहबे हमरे साथ हुआ तब तो जनबे, अब ऐसे न रहबे तो का जनबे? अब जात है तो रोकत हा। अरे तो भैया रास्ता ओकी सा है। अरे यार चला तोहका वहीं बताई थी, पहले तू घर में पहुँचबे तो पहले कुछ अंदरवा तो चलबे। कतो तू चोरी वोरी ना करे चलता है? फिर यार वह बात करे, चोरी वोरी करे ना चलते, इतना अच्छा खासा पढ़ा लिखा आदमी चोरी करबे बतावत है। चला तू हम बतावत ही। तो रास्ता यार एक ही साथ, एक ही का करे, क्यों घर में कूदत है? अच्छा रुक जा, रुक जा, रास्ता एक ही से यार, रुक जा, यहीं तू रहा, हम देख के आवत ही। जा। कौनो देखात ना है, कल आ जाए का बताए ना है का करे जात है। चला हो, चला, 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 हाँ सही कहा था यार, हम पागल है, पता ना है किर कान क्या करे खातिर जात है, चला। ऐसे ही चला। कहाँ गइन भौजी, देखात ना है। गाड़ी एक ही का पाए गए हैं, रोज तगुआते रहती है। आज जाते हैं बर्तन वर्तन बेच बाच के हम गाड़ी निकरवाए के आऊ। कहाँ, कहाँ जाता? का भा? अब बर्तन लग कहाँ जाता है? और जब धोवे के रहत कहाँ रहे, अब तो धोए उठा। देखा भौजी, हमार बहुत दिमाग खराब है, फालतू बात ना करा बस। तोहरे दिमाग में दिमाग है, दिमाग खराबे होत रहत है रोज। तू एक ही गाड़ी पाए हो, ओका कबो देबे न करबू, तो हम बर्तन बेच के गाड़ी ले आऊ। क्या देखा, तू बर्तन बेच के गाड़ी करे? देखा, फालतू बात न करा, हम एका बेच के जो 10-20 हजार मिले, दे देबे, ओकर बाद भैया किस्त भरिहैं। 10-20 हजार के बर्तन है। हम नहीं जाइत, बस हम एका हम लइ जाते हैं बस। जानत है गाड़ी कितनी आवत है? तू उतनी रकम देखे यहाँ। देखा, हमसे फालतू बात न कर बस। हम तोसे बात करबे रे मारी, जा, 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 खरीद के लावा आज। जा, गाड़ी खरीद के लावा, देखब। आवा, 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 अब कौनो दिक्कत ना, रास्ता देख लीन हम, कौनो दिक्कत ना, अब देख लीन। रुका यार, ये हमें समझ में ना आवत है तोरे साथे। का ना समझ में आवत है? का हियाँ कौनो सिनेमा हॉल चलता है, का ना समझ में आवत है? ई सबके घर में तू चोर एक तरह झाँकत है, हमें समझ में ना, हम तोरे साथे ना रह पाबे। ए बे, चाहे चले हमरे साथे, चाहे जिन चले, लेकिन चोर ओर ना बोले, समझता कि नहीं? अरे तो यार, ई चोर एक तरह झाँकत है सबके घर में, का समझब हम? कहाँ घरे में तो झाँकत है बे माँ, उ तो देखत है बार, मतलब इनकरे घर ना कुकुर जियावा हुआ, सारे रतिया में बहुत जोर खदेर के काटत हुआ, हम देखत है है कि ना है। तू समझता ना यार, चोर समझ लेत है। ते रतिया में हम कहा थे कुकुरवा सामने से देख सकत है, तू बगली बगली घर झाँकत है। अच्छा मान ला एक ही देखित, अब ऐसे दौड़ के आवत काट लेत, तब ओकी सार जब भी उड़ के आवत, डाँक के आवत, तब तक तू भाग लेत। समझता ना तू यार, चला हमरे साथे। चला का? और सुना, अगर हमरे साथे काम करबे तो भाई, ये तरह रोज देखे के पड़े। आज तेज तरह चलते ही कभो कभो जान दिवाली वाली पे चढ़े के पड़ता है। जैसे देखा, चोर ओर ना होतन दिवाली पे चढ़ के आंगन उंगन में कूदत हिन, उस तरह इसे करे के पड़ता कभो कदा। तू मतलब हमका चोर समझता है, दिवाली पे चढ़ के हम डाकब? नाही बे, एमा चोर वाली कौन बात किया है? बस चोरे के तरह काम करे का है अपना सबके, बाकी चोर ना बाटी अपना सबके, समझत है? एक महीना में, एक महीना में, एक महीना का 10 दिन में करोड़पति, ऐसे पैसा के ऊपर जान ला, लेटबे, ऐसे सोबे जान ले। लेकिन भाई, अगर हमरे साथे रहबे तब है, ना है तो फिर ऐसे जैसे भीख मांगत है, चारों कोई ऐसे मांगत रहबे। अरे यार, पैसवा का हमका काम हुआ है। चला, अच्छा, चलब हम। हाँ, तो चला। चला। रुको, रुको। नहीं, मना ही ना बाटे। चला, जानवर है, अटे, कौनो दिक्कत है, चला। चला। ये जा, देखा, देखा, तो आराम से आवा। कौनो देखात नहीं है, नहीं देखात ना है। का लखत है यार, दूसरा इहे आपन कंपनी बा यार। ई तो भाटा क पेड़ है बे, ई कंपनी है का? सारे पागल है का? ऐसे नहीं हिस्त करोड़पति बनबे, यही से 10 दिन में करोड़पति बनबे। जुट जा लखा जी ने, आपन कंपनी है। हमका लागत है तोहे ज्यादा रुपयो हो गया, तू बउराई गया है। का बे? तोका ई भाटा क पेड़ आटे, तोका कंपनी देखात है। का तुका लागत है हम चूतिया ही? हमहू के देखात है भाटा क पेड़ है। इहे आपन धंधवा हुआ, वो कहती देखा था कितना बढ़िया बढ़िया टमाटर है। इहे आपन धंधवा यार, रात में बढ़िया एका चोराई थी, दिना में लइ जाके बेची थी यार। चला जुट गया। चला। अब। नाही भैया, हम ना जुटब। का भा, का भा? नाही, हम ना जुटब, हमार एक टांग टूटी है, पता लगे कहू तोड़ दे। अबे, एमा कौनो दिक्कत वाली बात ना है, मनई के देखे के पहले तो भाग लेब, का जरूरत, कहाँ मार पड़े? ना, हम जुटबे न करब। तीन आदमी हमरे साथे रहे न, तीन आदमी, एक ठोर जान ला जेल में चला गया, दुई ठोर तो बढ़िया जान ला, एकदम एसी में बैठ के रोज एकदम बढ़िया ऐशो आराम से मजा लेत हैं जान ला, इहे काम करके। ए भैया, तू दूसरे के मजा दे, हम तो जाते घरे। अबे रुक बे, पहले काम करके देख तो, वो तो कोनो विश्वास है ना। चल, आ बताओ तो ही। चल, आ देखा तो यार, चल, अच्छा लग जात ही। लग जा, देखा, दिनों रात जैसे एकदम करोड़पति बन जाबे तू। ये या बबी। कहाँ? या। हाँ बे, बढ़िया, बढ़िया। रुक, रुक, बेरा लिए, एक काम कर, हम तो कहते हैं कल सींच दीन जा रतिया में आई के, तब तोड़ा जा। सींच देगा सारे, नहीं घरे वाले तोड़ लेंगे, ऐसे तोड़ ला। हाँ बे, यह बात सही कहा था, चोरी करे आए, ये सींचे आए, नहीं। ए बे, ई वाला देख, सही है, अच्छा बहुत लागत है। ये तो का, ई कौनो शौकीनी चीज है का, कौनो खिलौना है का? अच्छा लगता है, भरा जेब में जल्दी, ले जाओ भरा, ले मुँह में भर ले, का मुँह में भर ले, भर ले, भर ले, जल्दी भर ले, जल्दी जल्दी भर ले, कौनो आवे न पावे, इहे अपन सबका बिजनेस है। के है अरे, तू सबे? ये हम भाई देखत है कब से हमरे खेत में तू सब परा है। अरे के है तू सबे? ई बात तोहरे खातिर बोआ है? अरे भौजी, पहले सुनबू तो बतिया का सुनबू। सुनी ता, का सुनी ता है? अरे पहले सुन ले, तोड़त ना है भौजी, देखे यार, किरान जाता है, सही है, दवाई पहले तो तू बता, तू है क्या चोर है, शकल लेके तू दवाई दिया बताए माँ? तब भाई हम सब डाउब कि तू डाउबे? के है बतावा, उ दूसर का के रहा, दूसर का? रोज हमार कम होता दिन पे दिन तोहरे वजह से ना। तू के है? भौजी, हम पहिले दिन आई नहीं, कबो एको तोड़बे ना भाई, बतावत है। तोहार पूरी गैंग होए ना, वो तोहार हम चमड़ा निकलवा देब अपने देवर से कह, जान ला। भौजी। वो हमरे घर में खी चोर है, अरे सुनबू तो, हम कौनो चोर ओर ना बाटी, हम सब दवाई देखा, देखा, एहमा सब केतना, केतना तोड़बे तू सबे? अरे नहीं, देखा, दवाई मारे है, जौन भाटा किरान जाता है, या देखा, या किरवा घुसा है कि ना, यही दवाई मारे वाले हैं। अरे यार, बताओ, दवाई मारे, डायरेक्ट खेत में दवाई मारे। ए भौजी, हम जात ही, जात ही। रोज रोज उनके नाटक होइ गया है भौजी के कि गाड़ी का पाइ गए हैं, जनाता है कि जिला जीत ले हैं। अब आज के बाद अगर कौनो काम अड़ाइन तो बताओ इनका, कुछ अड़ावा तो इनका हम बताई, बहुत इनका होइ गया, बहुत सुंदर। हे छोटकऊ, हे, तू हियाँ बैठा है, तू हियाँ रिसिया बैठा है, हुआँ खेते में चोर पड़ गया है। तो हमसे का मतलब है? गजम्मा नहीं है, तू कैसे मतलब कैसे नहीं है? तोका तू खात नहीं है घरे में? हम ना जाए, जब तुसी गाड़ी के चाबी मांगे नहीं निकलता। ए मोर भैया, तोका हम चाबी देते, तू खेतवा रखावा, ले तू चाबी ले भाई तुरंत, तू जा गाड़ी चला के वहीं बैठा रहा, वहीं बैठा रहा, उन्हन का पकड़ा जरूर। ठीक है, हम पहले बजरिए घूमि आई। अरे पहले तू खेते चला जा, फिर आइए। अबे तोरे समझ में ना आता, तोरे दिमाग में गोबर भरा है, तोका चाबी तिही बरे दे हम। अरे हुआँ टमाटर, भांटा सब तोड़ लइ जात हैं चोर, तोरे घूमे के लाग गया। पकड़े रहू का एक आठोरे के? पकड़े रहे, दोनों पकड़े, देखा था चोट लाग के गिरा देने गिट्टी पे। चलो ठीक है, हम चलो देख और ले। गिट्टी रहता है, खेत में गिरवा दे, सब भर लगी है। चलो ठीक है, हम चलो देख लेते। गाड़ी खातिर मखाना, खरगोड़ा ता दोना काढ़ू। अरे, अरे रामू, अच्छा फंसाए साला, बहुत मरते न, हमार गोड़ ओड़ टूट गया। ई साला करोड़पति बनवे के चक्कर में हमका फंसा दे साला, मरते न तो गोड़ ओड़ टूट गया भैया। अब एके साथे ना जाब कबो साला, चाहे करोड़पति बनब चाहे ना, ना गोड़ हाथ भूसा करा दी साला, कौन भरोसा है कहे। अब वहीं तोरिन डौतिन। रे साला बच गए जान ला, कौनो आदमी होते न मरते न गोड़ हाथ आज हमारे चला ही गए रहन जान ला। जना कहा मेहरारू निकरी, बच गए ना, आज मारत आज हमारे जान ला गोड़ हाथ भूसे। अरे यार ऐसे पिछुआ सा आए, हम कहे का भो, हमका तो लाग कि कौनो आइ गए। अरे लाई भाई का आई देख, अब जना कहा बच गए, अब मेहरारू निकरी। ई तो साला यार हमार सथीवा बड़े धोखेबाज निकर, तुरंते सार भाग गो, बतउबो ना भाई। चलत है बताई थी हम। अरे सारे थक गए। करे ते हियाँ का करता, हाँ? अरे तोरे चक्कर में हमार गोड़ हाथ टूट गया साले, तोका का करे का है? अच्छा फंसाया लिया जाए के। अच्छा भैया हम फंसाए, हाँ? हुआँ भाग गया, एको ना बताया कि वो आवत है कि नहीं, भाग गया यार। अरे तो तोरे चक्कर में अपन गोड़ ओड़ तोड़ा ली, हड्डी उड्डी हमार टूट गया, का करब हम? अरे भैया, हड्डी उड्डी टूट जाए, ऐसे करोड़पति बनबे, ऐसे 10 दिन में कमाबे। देखा, हमरे साथे करे भी ना, जिगर रखे के परे, कतौ चार लात खाए के परे, तो कतौ चार लात दे के परे। तो भैया, हमका चार लात ना खाए का, तू अपन चार लात तुहिन खा, तुहिन करोड़पति बना। गुस्सा ये का बे? अरे बे, कुल ऐसे ना होत। देख, मान ला, कतौ जो 100 परसेंट में 50 परसेंट ऐसा होत कि कतौ पकड़ा जाए, 50 परसेंट ना पकड़ा जाए, समझत है ना? ना, 50 ओमा पक्का है लात खाब तोरे साथे भैया, हम ना रहब तोरे साथे। का भबे, तैते ऐसे कहता, जैसे लागत मार त ना पड़ी, बच त गया। अरे बच गए, अब है भूसा दूसर फाड़ दो, जोन मार मारते। चला अच्छा, आवा दूसर धंधा देखे, ही आवा, हाँ, आवा। दूसर धंधा देख ला, हम एका ना।